ढेर बना। भैया जय राम। अरे अकरम भाई, जय राम, जय राम भाई, बैठे हो? आओ, और आओ। भैया कैसे बाटा? अरे एकदम ठीक भैया। अरे यार, कहत रहे जाने, हैं? चलता जौनपुर पिक्चर देखि आवा जात, निरहुआ 4 लगी बे। का बात करता है? बहुत सुपरहिट फिल्म बा भाई। पिक्चरिया के बारे में तो यार हम सुने ही, लेकिन का बताई यार भाई साहब, हमरे लगे 1 रुपये बा ना जाने। भैया पैसवा तो हमरो लगे ना आने। तोह लगे बा हो? हे भैया, हैं? उहे मंगरुआ बुलावा, पैसा दे। हाँ यार, दे तो खियाबो पियाबो करत ना। चार जने चल जाए, खियावत है, सही और बर्गर उर्गर लियावत है। अरे। बड़ी मजा आई। हाँ, एकदम सही है। कब रहता यार, लालच बढ़ाया जाता है कि पहले चलता पिक्चर देखता, बर्गर वर्गर कहीं चला, लेकिन कुछ डगरिये खर्चवा उहे संभारे। हाँ, शांत रहा। अच्छा, बुलावा। अब है, अगुन करे, इतना है, ये करे। लगावा, लगावा, फोनवा लगावा। का जाने कहाँ है, समझ में नहीं आते। यह देखा, पड़वा है, सोवा है। हे। टाइम वाइम देखा था, हाँ? घड़ी उड़ी नहीं दिखाता, 11 बजे तक सोते ही, हाँ? जानती तुम्हारी तबीयत कितना देखा, खराब है। देखा, बुखार बहुत हाँ, देखा तो बहुत टेम्परेचर हाई बा तोहार। उठा जल्दी। अरे राजू, उलझा रहा है तू। उठा जा, खेत बाड़ी देखिया, पानी बाकी नहीं खेते में। अरे यार। पानी काट लेते, उठा जल्दी। अरे राजू, ई जान ला जैसे मारत हूँ, टनकत बा शरीरिया, बहुत तबीयत गड़बड़। लाठी उठाई लेबे, उठबा कि नहीं तू? हाँ। अरे तू हमरे ऊपर सितम काहे ढावत हो? तबीयत गड़बड़ राजू, समझा कर यार। मरो है, पड़वा ऐसे ही पड़ा रहा खटिए पे, हैं? अरे वाह। शांत रह जाए, शांत। ठीक है, बात अंदर। हेलो, हाँ मंगरू। हाँ भैया। अरे कहाँ बाटा यार? कहत ही, आवा चली जौनपुर। का? हाँ, सटा आवा, सटा आवा। कहत ही, आवा चली जौनपुर। का कहा? अरे बहुत बढ़िया पिक्चर लाग बा निरहुआ के, निरहुआ हिंदुस्तानी 4। सही में? हाँ। हाँ, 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 भाई, तू सब वहीं रखो, वहीं रखो। हाँ, हाँ। हाँ, चला, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। का कहे भैया? चला। चला? चला। चला, अब तो मजा आए। अब का? और का? लो, लो। अरे राम दे, अब है, ये निकल जाई, नहीं तो अब हम देख ले तो फिर दिक्कत ही हो जाए। ए, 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 कहाँ, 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 कहाँ जाता है? अरे, बहुत तेज पेटवा में दर्द होता है। ये जान, तू नाहीं समझत हो, सोचा जाए तू खुराक दवाई ले ले। हाँ, हाँ। अरे माई हो। तोहर नु, कुल नौटंकी समझता है। चलो जल्दी, पहले, पहले पोछा लगाओ, चला। अरे राजू, मरद मनई से काम करवाओ तू। हाँ, हम जानते हैं तू कितना मरद है। अरे। हम तोसी बड़ी नौटंकी खोर रही, जाना? चला, जल्दी पोछा लगाओ, चला। देखा, हमरे कितना बुखार बा, देखा रच के। ओ, बहुत तपत है। 104। चला जल्दी। न जाए देबू? चला, चला, चला पोछा लगा। हम गाय दवाइया लेके आए जाब। दवाई मंगवाए देते हैं, तू चला। अरे राजू। हाँ, चला, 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 तू पोछा लगा, हम डॉक्टर बुलाते, एमबीबीएस डॉक्टर बुलवाओ, चला। पानी वानी कुल चढ़ावा, खून नहीं चढ़ावा। तो अच्छा तरस नहीं खाता हूँ। नहीं, तरस नहीं खाई हम, चला पोछा लगावा। लगाओ पड़े। और का? चला। पोछा मारा सीधे से। अरे राजू, तबीयत गड़बड़ बाटे का ना? तबीयत ना कुल गड़बड़ तोहार। कुल नौटंकी बूझत ही हम तोहार। मोबाइल ये तो पहले। अरे मोबाइल, मोबाइल, मोबाइल ये। मोबाइल का है? पोछा मारता है ना? पोछा मारा, जल्दी। ए मिष्टी, हट, हट, तू हट, पोछा मारा, चला। मारे सही मारे के पड़े। नहीं, मजाक करत है, तू मार बहुत लागत है ना? हटा। ला, पोछा मारा, पूरा साफ कइने है। अरे, तो शर्टवा निकाला। नहीं, तो पहने, पहने दे। गंदा हो जाए, तू ही तो धोबू। ला, धोई दे, तू धोई दे, बताया। छी। पोछा मारा, जल्दी से। पनिया कहाँ बा? लगाई लिया, कुल तोका दे देई। हाथ थोड़ा तेज चलावा, और हम ना रील बना जाते हैं, हमको डिस्टर्ब जिन किया। तेज चलावा, तेज हाथ। ए भाई, एक मम्मी। का भाई, एक बाबू? एका पोछ ले, का करी, चला जाई? एक और मौके करे, तार पापा? यार, फोनवा काट देत भाई। यह काहे काटत बे यार? बार बार काटत है। देखा, फिर काट दे। यार, अब हमार दिमाग गरम होत, बताइ देत ही। फोन काट देत ना। हाँ, तो। बुला लिया वा। अरे, तो रुकता है ना, पे, पे, पे करता है। मंगरू, ए मंगरू। के है बुलावत है, पता ना के रीलो ना बनवे देता है हमें। मंगरुआ। के है, के है रील नाहीं बनावे देत बा? हाँ, हाँ, बोले। कहाँ गए मंगरू भौजी? ओ तो गए बजारे। बजारे? हाँ, सबेरवे गए बजारे। अरे, तो फोनवा? फोनवा, फोनवा ना, फोनवा लेहन, पता नहीं काट ओट देत होई। हाँ, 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 सही, सही भौजी, सही पकड़ू है। हाँ। काट देता है, काट देता है। हाँ? ओए, अंदर में बा। बा? हाँ, अंदर में बा। अंदर, अंदर, अंदर। अंदर क्यों नहीं? अंदर क्यों नहीं? अंदर क्यों नहीं? रह दे, हम फिर फोन लगावत है। नहीं, अंदर क्यों नहीं? फिर फोन लगावत है कि जानो फाइल ले, हाँ, हैं? हाँ, हाँ। घंटिया कहीं पे आ जाता है। भौजी? हाँ। फोनवा, मंगरू वाला फोनवा। का बा? हाँ, हाँ। ए, वो भुला गए होई, हम भुला गए होई। भुला गए होई? हाँ, भुला गए होई। अरे, तो कम से कम उठा ले हो, तू का काटे लागत हो? का नंबर है? हाँ, देखा, नामो तो लिखे बा हमार। ये थोड़ा कम पढ़े हैं ना। हाँ। हाँ। वो तो लागत बा तू कम पढ़े लिखे हो। हाँ, ये। अरे हाँ, बतावा। ये भाई, अब तू लगा, अब तू पीसन दा लगाबो, तब हम उठाबो, तू हाँ, लगावा, अब हाँ। उठा लेबो? हाँ, हाँ, लगावा। ये देख। ऐसन लागत है ना, हम जानत ना आई। हाँ। तो ठीक बा भौजी, जात ही, अगर आवत बताए दो, हैं? ठीक बा, हाँ, बता। फिर खुश जा, बताए देना। ठीक है। ठीक, जा। नमस्ते। हाँ, खुश रहा। नमस्ते। नमस्ते। खुश रहा। जा। ठीक, ठीक। अच्छा। ए भैया के मम्मी, हाँ? पोछा लगाए दे, बर्तनवा माजे के बा। नहीं, नहीं भौजी, तू अपने जगह ठीक है। यहाँ रे, यहाँ। तोसे शिकायत ना भौजी, एकर सहूरे वैसे ही है। अरे, अरे हरामखोरवा, हैं? कहत रहे कि मेहरारू हमार सेवा करत हाँ, है। करत है। ये तो हम काम देत रहे, उनका लगावे भी ना। हाँ। ये तो ओका देत रहे लगावे भी ना। हला, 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 पकड़ा, पकड़ा। हमार मेहरारू बहुत कर्तव्य है। भैया, तू, हम इनकर संग संग जाए पिक्चर देखिए। हाँ? जाए। लेकिन संग तो बहुत बचपन है। नहीं। अच्छा, अच्छा। मजाक कर रहा हूँ, मेरा मजाक करते। चला, हम उनका पोछा लगावे भी कहत रहे ना। ना, ना, चिंता नहीं है ना। चला, चला। चला। चला भैया, चला पिक्चर देख। अरे यार, एकरे साथे पिक्चर देखे जाओ, हट। मेहर बता साथ, हट। ए भैया, चला ले यार, चला यार। अरे, ते खुदे अपने मेहरारू के मुंह गोड़ दबावत होबे। हरामखोर, एकरे साथे सारे के रह गला है। बैगन। गाँव वाले का कहीं? सही बात। अरे, हम अपने मेहरारू के नहीं लिया भैया। भौजी, तोहार गलती ना है, एकर सारे सहूरे वैसे बे। तो आगे से देख ले अपने आँखी। अरे, हम अपने मेहरारू पोछा लगावे भी नहीं दे भाई। ना तो का देह ना लगावे ना, तू ही लगावा तू ना, हम कबो नहीं लगाई ना, हम कबो नहीं लगाई। अरे अब रहा दे, अब हमसे देख ले, ठीक है? अब जा, जा, गोड़ वोड़ मत दबावा, जा भौजी, जा। हाँ, हाँ, हाँ। तोहर गलती ना भाभी। हाँ, वही। चल। इज्जत ले। मारे सारा बुरा टाइम के खोटा कई देहे। एकरे सारे साथे जान ले, रहा ले ना आई। सही कहा था भैया कि खाली बड़ी बड़ी बात करत है। खाली डींग हाँके रहा बस। बड़की बड़की छोड़े रहा। ए भाई। लंबा लंबा फेंकत है। ए। एकर मंगरुआ ना हुआ है। जाते भाई, मैं भैंस लगावे के बा, ठीक है, नाहीं तो मलकिन हमरे बिगड़ जाई। चलो ठीक बा। हाँ। हमहू बकरी चरावे के हाँ, चल। चला भैया। हाँ। चलते भैया, ठीक बा, हमहू जाते घरे। ठीक बा। मारू हमार दोस्तन सामने इज्जत ले लू तू। हाँ, हाँ। बड़ी तोहर इज्जत, ये बाटे तोहर इज्जत ले ली है। नदी करो तुमसे पोछा लगोगे, झाड़ू लगोगे, झाड़ू लगोगे, पोछा लगोगे तुमसे? नहीं लगोगे? नहीं लगोगे। हाँ, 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 हाँ। दहेज वाले इतने ना लगाओ, इतने ना लगाओ।